Hindustan zindabad. जिंदाबाद, जिंदाबाद। Thank you. Thank you. Yeah, слава Україні, слава Україні. Героям слава! До побачення. नमस्कार। हेलो। आज हमरे सोन आही सेंटर घूमे, बहुत दिन बाद, कबहूँ निकरा ना आए रहन, शायद पढ़ाई में बड़ी मसरूफियत रही है, तो निकरा ही हमरे सोन सेंटर में। हियाँ मनाए जात बटे क्रिसमस, और क्रिसमस मनावत की हमरे सोन सोचन लाओ थोड़ा बहुत हमरे सोन मनाई ली और देखाई थे। ये पीछे हमरे देखा बहुत तगड़ा वो बनाए गए, क्रिसमस ट्री लगाई गई बा। आज हम आप सबका देखाउबे कि हियाँ के जौन बा क्रिसमस त्योहार कैसे मनाई जात है। नमस्ते। नमस्ते। Супер. Merry Christmas. Yeah, super, super. В Москве такой ёлки нету, только здесь у нас ёлка. Миллион гривен. Миллион долларов. Биткоинов, биткоинов миллион. Супер. एक जने चाचा मिल गए रहे और नमस्ते केहे। क्रिसमस के उपलक्ष्य में हियाँ बहुत ढेर के वाइन, शराब, ये सब बेच जात है। तो देखा हियाँ लोग मौज लेत की निकरा है क्रिसमस मनावे टाइम। देखा हियाँ शायद ई हनी वनी है, मधु वधु बेच जात बा। और Hello. Hello, Merry Christmas. Merry Christmas. चाचा जी देखा कुछ बेचत है। Wine. Wine? कितना? Wine, juice. Это juice, это wine. अच्छा, एप्पल साइडर हुए शायद, एप्पल से बनाई गई बा। और यहाँ मधु, खूब प्रकार के मधु बेच जात हैं। देखें। ले। Merry Christmas. Yeah, hello. Hello. You know English? Tell me about here Christmas. What do you need? Christmas. Christmas is Tell him. Beautiful. Beautiful. Yes. In Ukrainian, tell in Ukrainian. А, на українському сказати? На українському це Різдво. Добре. Різдво у вас. Христос воскрес. Окей. Ram राम भैया, और आए गई सेंटर मा हमरे सोन, और सेंटर मा मनाए जात बा। आप सब देख सकत हैं कि यहाँ क्रिसमस के त्योहार धूमधाम से मनाए जात बा। हालांकि आज क्रिसमस ना होए, क्रिसमस 31 के होए, लेकिन अबहिन से तैयारी शुरू होइ गवा। लोग आवत है यहाँ, फल फ्रूट खात है यहाँ। सबसे ज़्यादा तो यहाँ का कहते हैं, रेड वाइन सबसे ज़्यादा पी जाते हैं। अब हम वीडियो में आगे देखाउबे। और लोग रेड वाइन और एप्पल साइडर यही कुल पिए थे और यहाँ मौज लिए थे। लोग फोटो फाटो खिंचावत थे और आप देख सकते हैं एकदम बाकायदे भीड़ बा। और कोरोना की स्थिति भी यहाँ काफ़ी संभर गई है, ये शायद तो भीड़ उड़ बन जाते हैं। और आपको दिखाओ। आज हमरे सोन आही हियाँ उजग्रो सिटी मा, सिटी सेंटर हुई और हियाँ आप सब देख सकते हैं कितना तगड़ा माहौल बना बा क्रिसमस त्योहार के। आओ दिखाई दे आगे। हियाँ देखा तो हियाँ आप सब, हियाँ इतना भीड़ लाग बा। हियाँ सब रेड वाइन और एप्पल साइडर ये सब पिए आवत है। आओ आगे और दिखाई। ड्राई फ्रूट और मधु मिलत है, आप देख सकते हैं। और आगे है, और आगे है। यह दुकान पे जाए ना पाऊ, काफी भीड़ बा। आवा। ये चाचा जी मिल गए और बहुत बढ़िया आदमी है। नमस्ते। Happy Christmas. Вам Новый год праздновать. Вам тоже. यहाँ सब आप सब देख सकत हैं कि काफ़ी प्रकार के लोकल डिश मिलत हैं और हम नाम वाम ना जाने, लेकिन सब ज़्यादातर नॉन वेज, चिकन, मटन, ये सब बा। ये देख सकत हैं दुकान के नाम हुए निताई फैमिली। यहाँ के जो लोकल सूप, बोर सूप, ये सब मिलत है। आप देख सकत हैं चाचा बनावत है। आगे दिखाइए भैया, ये हमरे ताई थोड़ा खतरनाक जगह बा। मछरी मछरी बा, देखो। और जौन यहाँ पता नहीं का, अपने यहाँ पता नहीं का, ये चीज यहाँ लोग कहाँ पे और तमाम प्रकार के और मांस के आइटम बा, जौन सूखा सूखा मांस के आइटम वो बेचत है।